हम न जइबे ससुर घर में बाबा। ज्यादा आखुरा खंदिहैं जो मोटका, ज्यादा आखुरा खंदिहैं जो मोटका, लाठी से मार गिरइबे। हम न जइबे, हम न जइबे ससुर घर में बाबा। अरे बहिन का नाव है दुल्ली, दुल्ली रानी, नाव चलत रही टोला मइहाँ, जान्यो? और तुमका सरऊ अगर जो कहूँ फूफू कहे कोई तो फूफू कहो, और ना कहो फूफू तो रेंडो ना कहो। अरे भैया रुका, रुका, रुका। अरे ई तो सिर्फ शुरू का ट्रेलर है, पूरा मजा तो वीडियो मा है। लेकिन पूरा वीडियो देखे से पहले अगर ई चैनल पर पहली बार हो तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए और लाइक भी कर लिया जाए और कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए कि यह वीडियो तुमका कसत लाग। अब लियो जाओ झोंको, वीडियो के फुल मजा लेओ। अरे हमार नैहर रे, अरे हमार अम्मा रे, तू हमका बहुत बलायो गुड़ियन मइहाँ, लेकिन निरहुआ पुरखन काटा मरिगा, हमका नाय छोड़े आवा। लेकिन हम जानित रहे, हमका जानकारी पहले से होइगा रहे कि यो पुरखन काटा हमका गुड़ियन मा जाए न दी। यही मारे पहले से मूड़ मारे लागे रहन कि कौनो मेर पुरखन काटा मान जाए, लेकिन साफ इनकार कइ देस, कहिस कि गुड़िया अपने घर ही होई, रक्षाबंधन मा जायो। और जाए कस कह दे पुरखन काटा, जब चले जाए तो हियाँ छप्पन भोग को से आवे, ओके बहिनिये यही हैं, चिलचुथिनिये आज, उनके आदर सत्कार होई, और हम जनो कोई के बिटिया होबे न करी। लेकिन खवाई, खवाई निपोर आज, तेंदू खाए ले तेंदू, चिलचुथिन के यहाँ। हे भैया, तुका लोगन का हम बताए दीत है, जस हमार नैहर आज छुटा है, हमार त्योहार छुटा है, तौने मेर अगर खाना खाब अगर ओछुक न कइ दिया तो हमार नाम मोटका नाई है। हाँ। ए बड़की अम्मा, ए, बेरे बेर मामा फोन लगावत है, कहते भैया आवत हो कि ना आवत हो अपने अम्मा के साथे? और तू कब चलियो? हम कब से नहीं बताओ, नहाए धोए तैयार हैं, कब चलियो अम्मा? कौन मामा तोहार फोन लगैन है भैया कलुआ? बड़का मामा लगैन है कि मझिलके मामा कि छोटका लगैन है? बड़का मामा फोन नाय लगैन है। तब के लगैस है? खुरचन मामा लगैन है फोन। और बहुत कर्री किया रहा बड़की अम्मा, कहत है मने ये चना वना सब छौंका तैयार है, अभी कोई खाइस नाई है, तुम सब कब आई हो? हमार लोगन के सहारा देखत है बड़की अम्मा, चलो कहाँ नहीं? तो तू का कह रहा, तोहार मामा बहुत कर्री किया रहा है तो? कुछ नहीं कहा का रहा है, हम यह बताए गया है कि देखो अब हो सके बड़की अम्मा के साथे अइबे हो, का कही दी? हाँ, खूब जाई पावा जाई। हमरे करम मा और नैहर, यहाँ लौंडिन मेर के काम करे के कि नैहरे ठहरे के। तो इके मतलब बड़की अम्मा न जइहो का? न जइबे रे भैया कलुआ। ये काहे न जइहो बड़की अम्मा, काहे न जइहो? का बताए दी कि काहे कत्ती न जइबे। बस अत्ता जान लेव कलुआ भैया कि अगर हम जो चले जइबे तो रेंडो वही है, तो उन रेंडो का खाना पानी ही अब क्या पूछी। अब बड़की अम्मा तेरे ऊपर गुस्सा लाग गया, बताओ, हम पूरी तैयारी बनाए रहन 2-3 रोज पहले से, कि नहाए धोए, बताओ, हम फिट होई गए रहन, हम जनित रहे कि मामा के जइबे। हाँ। जाओ, हम कुछ खाई पीब ना आज। हम न जइबे ससुर घर में बाबा, हम न जइबे ससुर घर में बाबा। ज्यादा आखुरा खंदिहैं जो मोटका, ज्यादा आखुरा खंदिहैं जो मोटका, लाठी से मार गिरइबे। हम न जइबे, हम न जइबे ससुर घर में बाबा, हम न जइबे ससुर घर में। का बात बड़के बप्पा, आज काहे माल्ला महामेर के खीस निपोरत हो? आज बड़े खुश नजर आवत हो, तराना छेड़े हो, का बात है आखिर? जान तो मिले कुछ। इके देखो सारे के इके, ई सार महतरियो से दुइ तीन चूड़ी सार आगे है। हरामी नहीं के सार लंबा मेर खीस काढ़े बतावत है। और हँसी ना तो का सारे रोई रे? अरे, और कहाँ रहे तू? अत्ती देर तक सारे कहाँ बहनावत रहे रे? अरे, ई द्वारे पर तू सारे तू झाड़ू वाड़ू नाहीं लगाई सकत है, गोबर करसी नाहीं कइ सकत है। अरे बड़के बप्पा, धन्य हो भाई, धन्य हो। खूब याद देवायो, नहीं तो हम भुलाए जाइत। अगर बाहर झारे वाली बात न कहते तो हमरे ध्यान ना आवत। हे बड़के बप्पा, वो तो वहाँ तने कुकरवा हग मारी से जा, वहू का बहाई दियो। आज त्योहार है, कोने कोक्को घरे आवे। आज तो सुना है तेरे मेहमानो आवे वाले हैं। अच्छा, तुम ऐसे वैसे लकड़ी लाड़ बजाओ ससुरऊ नहीं के, और हम चली कुकरन के गू उठाई। जाओ बताई दो अपने बड़की अम्मा से, कह दो आवा उठाए के बाहर बहाए जावे जाए कहूँ। हाँ, अब आज मेहमान तो अइबे करिहैं, उनके सामने छीछा लेकर न रही चाहे, बताए दीत है। ए बड़के बप्पा, ए, एक बात बताई, हमार नाय उपाय है बड़की अम्मा से कहे कहे कि जाओ गू बहाई दो, जाओ तुम्हारे उपाय हो तो तू जाओ कह दो। एक तो वैसे हुआ बड़की अम्मा बड़ी देर से भुन भुनात है गुस्सा में, यहाँ कोने का का बकत है, और हम भैया उनके सामने न जेबे। का कहो भुन भुनात है? मोटकी, का कहत कहत रहे रे? अरे बता, का कहत रहे? कहत का रहे? यहै कहत रही, हम गएन पूछा कि हाँ बड़की अम्मा, मामा के चलिहो कि ना चलिहो, तो वो हमसे कुछ बोलबे नहीं किन, गुस्सा से हमसे बात करत हैं। ये काहे रे, हैं? गुस्सा से काहे बात करत हैं? मामा के ना जाए पइने वही मारे, और काहे मारे? कहूँ तू जानता नहीं हो? अरे सारे कलुआ, तुहिन बता, तुहिन बता कि अरे जब घरे मेहमान आवे वाले हैं तो कौनो जरूरी है कि आज नैहरन का चली जाए? अरे जाहिन का रहे तो रक्षाबंधन में न जाए पइहो, चली जाए महतारी पूत दोनों जने। और रह लिहो महीना खाड़, जले जिउ जुड़ाए न जाए तले हुआँ से ना आयो। अच्छा बड़के बप्पा, आए गे वही बात पे, हाँ, देखायो गुस्सा तुहूँ। अपने अपने के सबका बहुत फिकिर होत है, आज हम जान पावा है। का जान पाए रे तू यहाँ? अरे सारे का जान पाए तू, बता तनी एक चक्कर हमहू बता। नहीं बड़के बप्पा, हम जानित है आज तोरे यहाँ मेहमान अवैया है, उन्हीं के खातिरदारी करती तू मूड़े बले उल्टे जात हो। हैं? मूड़े बले उल्टे जाइत है? कौन कहिस रे, आय? कौन कहिस? को कहिस कि मेहमान आवत है, मूड़े बले निरहू उल्टे जात है? बड़की अम्मा कहिन, और को कही? मोटकी? का कहिस रे मोटकी, आय? तनी बता हमसे का कहिस? कहिन का है? हम पूछा कि बड़की अम्मा मने मामा के न चलिहो, तो कहिन आज न जाए पइबे, मने मेहमान अवैया है। तो हम कहा कौन मेहमान? तो कहिन कि रेंडो अवैया है। आय बड़के बप्पा, तुहिन ई बताओ, ई रेंडो को है? हम पहली बार नाव सुनित है। मोटकी कहिस, मोटकी? का कहिस रे? कहिस रेंडो अवैया है? इनका अब वही किचनवे में चलब, इनका धोए धोए मारब इनका। इनके सारा मोटापा आज उतार न दिहा, तो हमारो नाव निरहू नाई है। और एक बात तुहू कान खोल के सुन लो कलुआ, वो रेंडो सेंडो हमरे बहिन का कहो ना, नाव लेके कहो, ना फूफू कहो तो नाव लेके कहो। हाँ तो बड़के बप्पा, हमरे ऊपर काहे गर्मी उतारत हो? हमका ताव न देखाओ। हम का जानी कि तोरे बहिन के का नाव है? बड़की अम्मा कहिन कि रेंडो आवत है तो हम जानी रेंडो ही नाव होई। रेंडो आवत है? जस वो मोटकी चिल्लाई थी तैसे गई बहू तुहू चिल्लात हो ऐसी वैसी। गई बहा नहीं कही। अतरा बढ़िया हमरे बहिन का नाव है कि का बताई दी, कोई के नाव होई ना। का नाव है बड़के बप्पा, हम नाई जानित है, हमार ओमा कौन गलती है जौन हमरे ऊपर मार गरमान जात हो? नाई जानत रहो तो कोई बात ना है कल्लू, लो सुन लियो। हमरे बहिन का नाव है दुल्ली, दुल्ली रानी, नाव चलत रही टोला मइहाँ, जानियो? और तुमका सरऊ अगर जो कहूँ फूफू कहे कोई तो फूफू कहो, और ना कहो फूफू तो रेंडो ना कहो, भले तू दुल्ली रानी कह के पुकार दिहो। ठीक है, ओक्का दुल्ली रानी काहे कहिबे? कहूँ के नाव पुकारा जात है, हम फूफू कहिबे। देखो भैया, देखो, मेहरुआ यक्को त्योहार जो मेहरुअन के छूट जाए, तो वैसे नखरा दिखावत हैं, वैसे मूड़े दुनिया उठावत हैं। लेकिन आज ई मोटका के यहाँ भैया देख लिहो, इनका आज धोए धोए ना मारा तो हमार नाव निरहू नाई है। लेकिन भैया, आप लोगन से एक गुजारिश है कि हम तो यार मोटका का धोवे जाते हैं, आज इनके चर्बी उतारब हम। लेकिन तुम लोग भैया ई वीडियो देखो और देख के कमेंट में बतायो कि यह वीडियो तुमका कस लाग है, और अगर जो तनको नीक लाग होए तो ई राजेश कार्टून वाले के चैनल के सब्सक्राइब जरूर कर लिहो भैया, ताकि अत्ते बढ़िया बढ़िया वीडियो तुमका रोज मिली। हैं, अब हम जाइत है, आज ई मोटका के तनी चर्बी उतार दी, तुम लोग भैया वीडियो के मजा लेव।